हम्मे एक बाटला गैस दइ दो, हम्मे ट्रैक्टर लइके खेत जोते जाए के है। ओहो, ओहो, इनका देखा। अब ये चूल्हे पे खाना न बनइहैं, इनका खत्ती चली हम गैस भरवा के लाग गई, तब्बे बनइहैं। ई नाई कि दुई चार रोज चूल्ही पे यहाँ बनाई लेई। हो सूरज भगवान हुआँ आसमाने में, दुपहर होइ गवा दादा, हियाँ खेते में काम कइके आओ, अब इनके खनवे ना अबही तैयार है, मुँह फुलाए बैठी गैसे खत्ती। अब गैस वाला भी साला हर बारी लाइके दइके जात रहा, अब यह बारी लइबे नहीं करा है। अब का करी हम, मोटरसाइकिल अलग से पंचर है, अब साइकिल अलग से नहीं नीकी, खेत जोते अलग से जाए के है। क्या बतावें, इतने कामे में यहाँ अब चलो गैस भरवावे। चलो भैया, भरवावे के तो पड़े के है, जब दुई रोटी खाए के है तो गैस तो लवही के पड़ी। 1000 के गैस साला 2000 के कई दिन। महंगाई इतना बुरा बढ़ावत जात है, काला बाजारी हुए लागा भाई, गैसो नाहीं मिलत है, का करबो, 2000 दे दे तो ठीक। अरे साला, एक तो ना ई घाम होत है और ना छाँव होत है, दिया भर जराए डारत है, थक गएन रे दादा। हम नाहीं जानत रहेन कि एजेंसी इतना दूर है। ओ भैया, ए। हाँ भैया। अरे, गैसवा मिलत है? हाँ भैया, मिलत है गैसवा। अच्छा, अच्छा, तब तो बड़ा नीक है। ठीक है बाबू, ठीक है, ठीक, जाओ। ठीक, ठीक, हाँ, जाओ। जाओ। मिल जाए तो नीके है भैया, सुना है कि बड़ी किल्लत है गैस के। अरे दादा, अरे दादा, एजेंसी तो पहुँच गवा। ओ भैया। हे भैया। का भैया? हम्मे एक बाटला गैस दइ दो, हम्मे ट्रैक्टर लइके खेत जोते जाए के है। बड़े मूर्ख आदमी हो यार, गैस से कहाँ ट्रैक्टर चलत ही, डीजल से चलत ही, जाओ डीजल लेओ। ओहो, अरे भैया तू समझ ना पायो, जैसे कि जब हम गैस लइके जाब तब मेहरारू हमार खाना बना के दीहैं तब खाना खाब, ओकरे बाद ट्रैक्टर लइके जाब खेत में जोते। अरे तो यह सीधा सीधा बात बताओ, हमें लगा कि गैस वाली ट्रैक्टर ले आए हो कौन सी। तेरी की गैस वाली ट्रैक्टर कहाँ बनी? तो बाबू गैसवा हमका दे देते हो तो नीक रहा। गैस तो नहीं है। गैस नहीं है? बिल्कुल ना है गैस। अरे ऐसा ना कहो भैया, भूखे हन सबेरवे से, जीव जात है हमार। अबही हम देखा है एक मनई लइके गवा है। हमहू तो भूखे हैं सुबेरवे से, हमरो तो जीव जात है। जब हइये ने अंदर तब कहाँ दे दी, हमरे खुदे ने बनावे के गैस। हैं? अरे यार, तब का होई, कैसे खाना बनी बताओ हम्मे? लकड़ी बनाओ खाना और का करी हो? लकड़ी? अरे भैया, मेहरारू के हम कह के थक गएन। मेहरारू हमार कहा थी कि हम चूल्हा जलौही भुलाई गएन हो। ऐसा कौन मेरे में चूल्हा जलावे के भुला गई? कहाँ से आई, विदेश से का? अरे भैया, विदेश उदेश से ना आई ही, यही देश के ही हो, बड़ी खूंखार ही बाबू। जब गैस लइके ना गए तो जान लो कि हमें मरबो करी, बेलना ताने रही भैया, समझो मजबूरी। ऐसा बात है? हाँ। तो तुम्हें गैस मिल जाए, बगलिया मिलत है हमरे। ये एजेंसी में ना है तो बगलिया है? हाँ, बगलिया मिलत है। अच्छा ठीक है, तो बगलिया ले ले थे, हमें गैस से मतलब है। हाँ, ले लियो। हाँ, हाँ। चलो भैया मुरारी, बगलिए से आपन काम बनाए लो, नहीं तो कहूँ मेहरारू के बेलना खाए के पड़ जाई तो बड़ी समस्या में फंस जाबो। हाँ, गैस मिल जात तो बड़ा नीक काम होइ जात। ओ भैया, ओ भैया गैस वाले। का हुआ भैया? अरे भैया, तू ही हुआ हो? हम ही तो हुए, जान परत है, भूत देख लिया हो, यही मेर चौकत हो। एहे भैया, तो गैसवा जब धरे न हो, तब वहीं ना दे पाए रहे हो, हियाँ का करे के बुलाए हो? चार कदम और चले के पड़ा, भूखान अलग से हन। देखे के तुम्हें बुलाए हन, देखे ना रहन ना मैं, तो हम केन देख ली बढ़िया से। आ, भैया का मजाक करत हो, ऐसा है, गैस दे दो बाबू हमका। हाँ, तो गैस ले लो, तो इतना सवाल काहे पूछत हो? अच्छा, अच्छा, ठीक है, तो कई रुपया देई? 2500। हाँ? अरे दादा, 2500 रुपये गैस कब से होइ गए भैया? भाई, पिछले महीना में हम 1000 रुपये के लइके गए रहन। गैस तो 1000 रुपया मिलत है, लेकिन उ एजेंसी में मिलत है। हाँ? अरे तो भैया, हमका एजेंसी पर दे दो गैस, घरे का करे अपने बुलाए लिहा हो? एजेंसी पे गैस खत्म होइ गया है, इसलिए तो घरे बुलाएन। ओहो, तो का भैया घरा सबे पाद पाद के भरे हो का? कौन मेर बात करत हो मूर्ख की तरह? गैस चाही कि नाहीं? हाँ, चाही, लेकिन भरेउ कहाँ से? ई बगलवा वाले नलियवा से भर लिहा हो फिर का? चूतियन वाली बात कह दो। ओहो। नाहीं चाही मने। अरे चाही भैया, लेकिन तब जब एजेंसी गैस ना है तो तोहरे घरा कहाँ पैदा होइ गए, हम ही जाना हमरे घरा ऐसे पैदा होइ गए कि हमरे घर में 10 परिवार हन। हैं? सबके नाम से कार्ड बना है, तो सबके नाम से गैस है, हमरे एक्के गैस जलत है। आ तेरी की, यानी कुल गैस अपना ही बुक करवा के धइ लिहा हो। का किया जाए, जब हमरे हाई परिवार है तब्बे तो बुक कराया है। यार आओ बताई। बताओ। ऐसा है, बहुत गरीब मनई हन, एजेंसी वाला हम्मे दइ देते हो, जैसे वह घरा वाला ले जाके एजेंसी में धइ के दइ दो, कम पैसा ले लो। गरीब आदमी हो तो गैस पर न खाना खाओ, चूल्हा पे खाओ। आ तेरी की, न दिहो गैस? ना, 2500 से एक पैसा, 2499 रुपया ना लेबै, 2500 लेब तब्बे गैस देब। लेक होत लेव, ना तो रास्ता नापो, टाइम ना वेस्ट करो भाई, घाम लागत है हमरे। ठीक है भैया, न दियो, गरीब आदमी न ले पाई और का, मर जाए और का, भूख मरो काहे, लकड़ी बनाए के खाओ भाई। बतावा, कई बाजी मेहरारू हमार लकड़ी नाय बनावत ही तब का? ओ देखो दादा, घरे पहुँचते फिर डांट के भगाई, सब काय करी हम। चली यही चिरौरी उरौरी करी कि दई देत, सस्ता में तो ठिकाई जात। ओ बाबू, गैस हा? तू फिर से वापस आ गए हो, तुमसे एक चक्कर बताएन कि गैस ना है। हो बाबू, एक बाटला दई दो, नहीं तो हमरे घर में बंटवारा होइ जाई। हैं? बंटवारा होइ जाई? हम तो सुना है तू एक्के भाई हो, तो बंटवारा कैसे होइ जाई? ओ बाबू, ऐसा है, भाई भले एक्के हन, लेकिन दुई जने हन, दुई परानी। मेहरारू हमसे बांट के अलग होइ जाई भाई, तो गैसवा दई दो मेरे भाई। तो मेहरारू काहे बांट के अलग होइ जाई भाई, ई बताओ। ओहो, कहत ही कि हम खाना ना बनाइब चूल्हा पे, और कहत ही जो गैस ना लइबो तो भाई तू अपन अलगे बनायो खायो। मेरे भाई, हाथ जोड़ी थे, कौनो मेर से दई दो। अच्छा, तो 2500 लाओ, गैस दिलवा दी भाई। अरे यार, मान जाओ यार, 1000 रुपया धरे हन, ले लो यार, काहे परेशान करत हो? ए, 1000 में गैस मिलत है कहूँ? हर जगह मिलत है 1000 में, तू ज्यादा बोलत हो। तब जाओ ले लो, जहाँ मिलत है, जहाँ जाओ ले लो। ए, यार सुनो, यार सुनो, यार सुनो, ऐसा है, जो गैस न दिहो तो अब तो वाह कनपटा मारब ना कि वहाँ पचपेड़वा जाए गिरबो। ना देब, मारो। ले लो, ले लो, ले लो, निकल जाओ, इतने में भलाई है, अब निकल जाओ। रुको, रुको, हम अब की मुँह लइके आई थे बंदूक, तुम्हें दागिन दी थे ना। जा लइके आ बंदूक, जाओ। हाँ, तू का मने कमजोर समझा हो, लइके आई थे। हाँ, कहाँ कमजोर हो तू, लइके आओ। हाँ, तो भैया, हमरे हियाँ एजेंसी पर भैया ऐसे होत है मार, और आप लोगन के गैस एजेंसी मार होत है कि नाय होत है, आप लोग कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो कैसा लगा ई बताओ।